और बहराइची दादा, तोहार तो शायद बीसों अंगुरी घी मा होई भाई, चुनाव आई गवा, मजे मजा है तोहार। हाँ गप्पू लाल भैया, अब तू न मजा लेबो तो और के ली मजा? बीसों अंगुरी तो तोहार घी मा बा, और उल्टा चोर कोतवाल के डांटत बा। मजा तो हमार लेत हवा। लइका के पुलिस में करवाए लियो, ऊपर से मेहरारू मास्टराइन होई गए, अपनो चौराहा बैठ के चुस्की लइके सबके मजा लियत हो। अब कहत हो बीसों अंगुरी हमार घी मा बा। अरे बहराइची दादा, कुछ कहो ना, जौन हम झेलित बा, ओका हम ही जानित बा। सोचे रहन, लड़कवा कुछ जुगाड़ पानी लगाए रहन कि पुलिस में होई जाई और भौकाल टाइट होई जाई, लेकिन सुनेन है काहीं का लीक ओक होई गए। कुल पता नहीं कैसे लीक होई जात बा, एको समझे में नहीं आवत बा। सुनित बा नौकरिए रद्द कई दिहिन। अब का करी, कुछ समझे में नहीं आवत बा। और लड़को बड़ा दुखी बा ए समय। अरे कुछ ना कहो गप्पू भैया, चुनाव का समय बा, चुनाव का मजा लियो, जवन सामने बा ओकर मजा लियो, फिर आगे पीछे देखा जाई, सब रौना गौना तो जीवन भर लाग रही। का गजमोल भैया, सही कहित बा कि नहीं? तू नाई कुछ बोलत हो। और बहराइची दादा, जय राम। हाँ, हाँ, बिल्कुल दमोही भैया, सही कहत हो, बिल्कुल एकदम सही कहत हो। हमहू तो वही चीजिया कहित बा। चीज हमरहू लगे उड़त उड़त संदेश आ है गप्पू भैया। बहराइची दादा सुनो, लमौरी भैया, बताइत बा एक ठो बहुत पत्ते का खबर। लमौरी भैया, थोड़े बाहर आई जाओ, तब बताइत, नजदीक के आओ तनिका। हाँ, बिल्कुल गज्जू भैया, आइत बा, आइत बा। संदेशा सुनब जरूरी है, काहे से चुनाव का माहौल है, और जे नाई सुनी तो पीछे रह जाई। यही चुनावी चर्चा खातिर इकट्ठे हुआ जात बा, चाय की दुकानी पर बैठा जात बा, चौराहे पर गप लड़त बा, ये सब बा है और का है। हाँ तो सुनो सब, गुप्त सूत्र से पता चला है कि चुनाव दुई चरण में होई अबकी। पहले चरण में जौन है नेता लोग आपके चरण में रहिहैं और दूसरे चरण में आप लोग नेताजी के चरण में रहबो। तो सबसे हमारा तो यह कहे के मतलब है कि चुनाव में बहको ना भैया, ध्यान से देख के अपने हिसाब से वोट पानी किहो, ताकि नहीं, नहीं गज्जू भैया, बहुत सही बात बोले हो, ई तो एकर हम समर्थन करीत बा। नहीं गज्जू भैया, तो हमेशा सही बात बोलत है, ऐसन बात नहीं है भाई। जे सोच समझ के नाई वोट डारी तो तकलीफ रहबे करी। नाई तो भैया, ऐसन करम करे के जरूरत तो नाई बा कि केहू के चरण में आवे के जरूरत पड़े। सोच समझ के वोट करा भैया, तब कौन जरूरत है केहू के चरण में जाए के? हाँ लमौरी भैया, बहुत सही बात कहो। ऐसन कोनो करम न करे कि केहू के चरण में जाए के जरूरत पड़े या केहू हमरे चरण में आवे। आपन आपन सही ढंग से सब काम करे। हमरो सब जौन है सही आदमी के वोट कई दी, बस इहे बा और का। ना चलो आज घरे अब चलो, तोहार हम चुनाव अब तोहार कराई देत बा। ना तोहार चुनाव हम निकालत। चलो तू आ जाओ बताई, सबसे हम हेरित बा। अरे भैया, ई तो मोटका जिज्जी हुआ हो, आज लागत बा बहुत गुस्सान है। अरे घर से निकला रहन ददई कुछ सामान लिए, का बताई तोहरे सबके चक्कर में बाझ गए, अब का करी हम। नहीं चलो आज अब तोहार हम कुल चौराहा बाजी अब निकाली था तोहार हम। तो भुला दो। अरे ठीक बा भाग्यवान, चलो इतना गुस्सा के नाई चाही, चलित बा, चलित बा, सामनवा लइके चलो। मोटका भौजी तो लागत बा आज इनके भद्रा उतारिन दी हैं, हमरे सबके चक्कर में बेचारू बाझ गए आए के चुनाव के परपंच में।